लाइव आ गए हैं हम। आप लोग जुड़िए जल्दी जल्दी। ताकि जो है काव्य पाठ शुरू किया जा सके। जो लोग जुड़ रहे हैं वो कमेंट भी करें, ताकि पता लगे कौन जुड़ा है कौन नहीं। आज जौन बा हम चाहते हैं कि माइक लगाई के बोली, ताकि जौन बाटे आप सबके तक आवाज जौन बाटे काफी क्लियर पहुंचे। हालांकि आवाज जात है क्लियर, इस बात ना है ना। आज हमें थोड़ा सा मोबाइल दूर लागत बा रखे है, तो सोचत है कि आप सब तक क्लियर आवाज जाए। अगर आवाज बढ़िया से जात हो जौन बा आप सब लोग के बतावें, आवाज बढ़िया से पहुंचत बा। हेलो भाई, उर्मी समाज से हेलो भाई। जे जे जुड़े हुए कमेंट करें और जौन बा काव्य पाठ एकदम बढ़िया तरीके से शुरू हुए, ताकि आज हम कुछ नई नई कविता जौन बाटे जोड़े की कोशिश करब। हालांकि लगभग नई रहत है, लेकिन कुछ कविता जौन बाटे जौन आप सबका ज्यादा पसंद आवत तो उनका जौन बा रिपीट करे देवा जात है। और बाकी ऐसा ना है ना कि जौन बा कि 1 घंटा कविता पढ़े से जौन बा का, हालांकि 2-3 दिन से हम दूसरों की कविता में पढ़ रही थे, तो इसे जौन बाटे कविता खत्म ना है, बहुत आप सबके जौन मनोरंजन बना रहा है। प्रमोद भैया जी जुड़ चुका है, प्रमोद साधक भैया जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। ओके, अरविंद नाथ त्रिपाठी जी जुड़ चुका है, No issue with voice। ओके, बहुत बहुत धन्यवाद आपका। अरविंद नाथ त्रिपाठी जी का हम ना जाने, लेकिन फिर भी जौन बा हर एक लाइव सेशन में आवत, तो आपके बहुत बहुत धन्यवाद जौन बाटे। आज हम कविता जौन बाटे आप सबको सुनावत ही। एक जौन बाटे, एक कविता पहले रिक्शा वाला सुन लेवा जाए, बहुत अच्छी कविता बा। हालांकि हम हर चीज में सुनाई, हर मा सुनाई थी जौन बाटे, हर लाइव में, लेकिन फिर भी जौन बा एक मनोरंजन ताई या तो सुना जाए कि रफीक सदानी जी की एक कविता है कि यक रिक्शा वाले से पूछा, स्टेशन लई चलिहो। यक रिक्शा वाले से पूछा, स्टेशन लई चलिहो। हमरी सूरत देख के बोला, तुम भाड़ा दे पइहो। हमरी सूरत देख के बोला, तुम भाड़ा दे पइहो। फर्स्ट क्लास के 10 रुपया है, सेकंड के लेबे 4। फर्स्ट क्लास के 10 रुपया है, सेकंड के लेबे 4, और थर्ड क्लास के 2 रुपया है, ई है रेट हमार। थर्ड क्लास के 2 रुपया है, ई है रेट हमार। हमका भैया रिक्शा वाले, हमका तनी बताओ, हमका भैया रिक्शा वाले, हमका तनी बताओ, यक रिक्शा मा तीन तीन दर्जा, वो कैसे समझाओ? यक रिक्शा मा तीन तीन दर्जा, वो कैसे समझाओ? कहिस कि दसमा यस लई चल पे जैसे हेलीकॉप्टर। हेलो रोहित भाई, कैसे हो? कि कहिस कि दसमा यस लई चल पे जैसे हेलीकॉप्टर, और चार्ज देहो ब्रेक न लेबे, गड्ढा पड़ी है ठोकर। रफीक सदानी जी की कविता है, जौन बात सुना जाए कि चार्ज देहो ब्रेक न लेबे, गड्ढा पड़ी है ठोकर, और 2 रुपया जो हमका देहो, रही मामला उल्टा। 2 रुपया जो हमका देहो, रही मामला उल्टा, हम रिक्शा पे बैठ के चलबे, आप चलइहो रिक्शा, आप चलइहो रिक्शा। बहुत बहुत धन्यवाद रोहित भाई। अब जौन बाटे हम एक कविता जौन बाटे प्रमोद साधक, प्रमोद वर्मा उर्फ साधक भैया जी के जौन बाटे कविता पढ़ब। प्रमोद साधक भैया जौन बाटे, हेलो आशीष भाई कैसे हो? जौन बाटे प्रमोद वर्मा भैया जौन बाटे बहराइच के हुए और काफी बेहतर कविता और जौन बाटे गीत लिखत हैं। आप सब जौन बाटे ये भैया जौन बा धरती माई के जौन बाटे वो वंदना में गीत लिखे, आप सब उनके गीत सुने जौन बाटे, सर्च करे मिले जौन उनके गीत। तो हालांकि कविता सुने जौन बाटे आप सब इनके कि कुर्सी कस के आई सोचें, चुनाव वाला माहौल है कि कुर्सी कस के आई सोचें, बस दारू और दवाई सोचें। कुर्सी कस के मतलब, कस के मतलब कैसे आए। बहुत बहुत धन्यवाद आशीष भाई कि कुर्सी कस के आई सोचें, बस दारू और दवाई सोचें, और गली गांव खड़ंजा छोड़ो, गली गांव के खड़ंजा छोड़ो, मरघट गेर जुताई सोचें। मतलब कि गली गांव खड़ंजा जौन बाटे बनवावे के तो छोड़िन द्या, तो जौन बाटे मरघट जौन बाटे जहाँ दफनाई जा सब, जहाँ फूंक जा सब, ओके जौन बाटे जोताई करे के सोचत ही जौन बाटे कि कैसे जोत लिए का, जौन बा अपने खेते में कैसे मिला के। तो आगे सुना जाए जौन बा, बहुत बढ़िया व्यंग्यात्मक कविता बा ई कि स्कूले के जब हुए मरम्मत, स्कूले के जब हुए मरम्मत, यक्के कोट पोताई सोचें। मतलब कि जौन बाटे यक्के कोट, मतलब यक्के बार पोत के तो कुछ छोड़ द्या, मतलब टेम्पोररी काम कह द्या। कि एक्के कोट पताई सोचे, स्वच्छ भारत के है शौचालय। स्वच्छ भारत के तहत शौचालय बनत है, स्वच्छ भारत के है शौचालय। वहू के साथ कमाई सोचे, मतलब वहू कमाई सोचत हैं, वहू के साथ कमाई सोचे और सीट चली गई अनुसूचित मा। अब की जौन बाटे बहुत जने ऐसे परेशान भइन कि सीट चली गई अनुसूचित मा, सीट चली गई अनुसूचित मा, दूसर जात लोगाई सोचे, मतलब जौन बाटे अनुसूचित मा सीट, अनुसूचित जौन बाटे जाति मा सीट चली गई, जौन बाटे प्रधानी के, ब्लॉक प्रमुखी के या बीडीसी के, तो जौन बाटे दूसर जात जौन बाटे दूसरे जाति से बियाह करे जात हैं जौन बाटे। एकरे ताईं जौन बाटे आपन जौन बा एक कहते हैं कि जौन बा अब हम इनसे बियाह करें तो जौन बाटे उनके न लागे कि, राम राम भैया, एकदम बढ़िया बा जौन बा। आप सब बतावें, कमेंट करत रहा जाए जौन बाटे, इसे बड़ा अच्छा लागत बा। आशीष भाई, रोहित भाई, प्रमोद भैया, अरविंद नाथ त्रिपाठी भैया जी, कि सीट चली गई अनुसूचित मा, दूसर जात लगाई सोचे, और उज्जर धोती कुर्ता पहिरे, उज्जर धोती कुर्ता पहिरे, बारे में करिया डाई सोचे। उज्जर धोती कुर्ता पहिने, बारे में करिया डाई सोचे। और जौन बा कि कथरी मा रात कटी है जिनके, कथरी मा रात कटी है जिनके, मखमल केरी रजाई सोचे। मतलब जेके रात जौन बाटे कथरी में कटी है, कि वो जौन बाटे मखमल के रजाई सोचत है कि हमें मखमल के रजाई अब मिले, कि मखमल के रजाई सोचे। और भात खाए के दिन है गुजरे, भात खाए के दिन है गुजरे, वनहु दूध मलाई सोचे। मतलब जौन बाटे भात खाए के दिन गुजार दिन, अब दूध और मलाई खाए के सोचत है जौन बाटे चुनाव में कि टुटही साइकिल से रास्ता नापिन, टुटही साइकिल से रास्ता नापिन। अब जौन बा टुटही साइकिल से चलत रहिन कि टुटही साइकिल से रास्ता नापिन, अब मारुति हाई फाई सोचे, अब मारुति हाई फाई सोचे। बहुत बहुत धन्यवाद रोहित भाई कि प्रत्याशी के एक्के मकसद, प्रत्याशिन के एक्के मकसद, भाई भाई की लड़ाई सोचे। बहुत गहरी बात बा ये कविता में कि प्रत्याशिन के एक्के मकसद, भाई भाई लड़ाई सोचे। और जौन बाटे चुना जाए के बादिम साधक, चुना जाए के बादिम साधक, इनहिन, हाँ, चुना जाए के बादिम साधक, इनहिन हाथापाई सोचे। चुना जाए के बादिम साधक, इनहिन हाथापाई सोचे। प्रमोद वर्मा भैया जी के ई गजल रही जौन बाटे अवधी में, तो आप सब सुना के जौन बाटे। और अब एक कविता जौन बाटे, आप सब बताओ कविता कैसन लाग बा। और प्रमोद भैया का जौन बा कमेंट सेक्शन में एक अगर अच्छा लाग हो कविता तो एक बधाई के तौर पे जौन बा आप सब जौन बा भेज सकत हैं उन्हें कि हाँ बढ़िया लाग बा आपकी कविता, उन्हों को अच्छा लागे, हमों को अच्छा लागे। और जौन बा एक कविता बा जौन बाटे सरवन अवधी जी के, सरवन अवधी, बहुत बहुत धन्यवाद आशीष भाई। सरवन अवधी एक जने जौन बाटे शायद सरवन साधक के जौन बाटे, सरवन अवधी नाम से हम सेव करिए उनके नंबर, सरवन साधक नाम से जौन बाटे कविता लिखा, सरवन भाई ये जौन बाटे ये हुए श्रावस्ती के। तो इनके एक कविता जौन बाटे हमारे यूट्यूब चैनल पे पड़ी चुकी बा, लेकिन ई कविता जौन बा हम आप सबको सुनावा चाहती, काफी बेहतर कविता जौन बाटे। तो ये लाइव सेशन के कड़ी में जौन बाटे इनकी कविता सुना जाए, पता ना जौन बा भैया जुड़ा है कि नहीं, लेकिन जुड़ी है तो जौन बाटे उनका अच्छा लागे आप सब कविता सुने कि गाँव के हाल सुनाइत है, गाँवन के हाल सुनाइत है, आँखिन देखा बतलाइत है। एकदम जौन बा दिल का छुए वाली कविता बा कि गाँवन के हाल सुनाइत है, आँखिन देखा बतलाइत है, काका दादा मा बात होए, काका दादा मा बात होए, हर घर मा पानी पाइत है। काका दादा मा बात होए, हर घर मा पानी पाइत है। घिउ दूध रोज बासी रोटी, घिउ दूध रोज बासी रोटी, हाथे के पनियाई रोटी। पनियाई मतलब जौन बाटे कुछ भी पोइयाई कहा, तो पनियाई मतलब जौन बाटे हथुआ से बने दी जाए। हाँ, हाँ, सायक है। बहुत बहुत धन्यवाद प्रमोद भैया। हाँ, सायक नाम है, जौन बा हम भुला देन नाम पर थोड़ा सा। तो कि घिउ दूध रोज बासी रोटी, और हाथे के पनियाई रोटी, और हाथे के पनियाई रोटी, तरकारी मिलत रही ताजी, फुसलाए खियाए रही आजी। तरकारी मिलत, जौन बाटे तब के जमाना जब रहा कि तरकारी मिलत रही ताजी, फुसलाए खियाए रही आजी। अब तो जौन बा एक दिन वीडियो देखे, जौन बा सुई लगाई, जौन तरकारी, सब्जी बड़ा करत है, जौन बाटे बेच देत है शहर वहर में। हालांकि शहर में उतना खाए के जौन बा सुख ना रहत, बढ़िया तो खाए मिल जात है जौन बा, लेकिन जौन ताजी जौन बाटे एक बेहतर चीज जौन बाटे गाँव में अपने खेते के शुद्ध मिलत है, उ शहर में थोड़ो ना मिल पावत। तो वही पे बा ई कविता कि हाथे के पनियाई रोटी, तरकारी मिलत रही ताजी, फुसलाए खियाए रही आजी। और हम झूठ ना बतलाइत है, हम झूठ ना बतलाइत है, गाँवन के हाल सुनाइत है, गाँवन के हाल सुनाइत है। टोला टोला तब नींव रहा, टोला टोला तब नींव रहा, दातून के खातिर नींव रहा। टोला टोला तब, अब तो जौन बा बरस मंजन चली गई, जौन बा सब बरस मंजन करत है, लेकिन पहले नीम के दतुन करत रही। अभी जौन बाटे बहुत बूढ़ बुजुर्ग हैं, जो जवानो हैं, कुछ जने जौन बाटे करत हैं। इस बात ना है ना कि टोला टोला तब नीम रहा, दातून के खातिर नीम रहा। कविता सुना जाए आप सब कि टोला टोला तब नीम रहा, दातून के खातिर नीम रहा और माटी के घर मा नेह रहा। हमें बहुत बेहतर लाइन लागत है यह कविता में कि माटी के घर मा नेह रहा, सबके प्रति सबका स्नेह रहा। माटी के घर मा नेह रहा, सबके प्रति सबका स्नेह रहा। और बस गीत यही से गाइत है, बस गीत यही से गाइत है, गाँवन के हाल सुनाइत है, गाँवन के हाल सुनाइत है। बहुत बढ़िया कविता बा कि माटी के घर मा नेह रहा, सबके प्रति सबका स्नेह रहा, बस गीत यही से गाइत है, गाँवन के हाल सुनाइत है, गाँवन के हाल सुनाइत है। और द्वारे के शोभा बने रहे। बहुत बहुत धन्यवाद भाई, कुर्मी समाज से किसी भाई का पेज है, तो बहुत बहुत धन्यवाद भाई सपोर्ट करने के लिए। और आशीष भाई, बहुत बहुत धन्यवाद भाई, ऐसे जौन बा मोहब्बत बनाए रहा, बस शेयर और करत जाए आप सब, ताकि ज्यादा से ज्यादा जने जुड़े और लोग ज्यादा जने कमेंट करें और अच्छा लगे थोड़ा। और जब आप सब कमेंट करते ना, बड़ा सुकून फील होते जौन बाटे कि हाँ, एक जौन बा एक इसे रिजल्ट ताई जौन बा आप सब जानते हैं कि कौनो भी चीज की परीक्षा रहता, रिजल्ट के जौन बड़ा इंतजार रहते सब के। तो यमन जौन बाटे जौन लाइव सेशन चलते, हम रिजल्ट तुरंत मिल जाते हैं, हाँ भैया, ये ठीक ठाक चलता बा, मतलब जौन बा ये ठीक लागत बा, बढ़िया लागत बा। तो कविता सुना जाए कि द्वारे के शोभा बने रहे, हीरा मोती तब बंधे रहे। हीरा मोती जौन बाटे, अगर आप सबका याद हुए तो जौन बा इनके शायद जौन बाटे मुंशी प्रेमचंद्र जी के एक उपन्यास हुए कि छोटी कहानी हुए, ओके पात्र रही हीरा मोती जौन बा तुराई के जौन भाग जाते जौन बा, फिर जाए के कहाँ जहाँ गोरू वोरू सब जने जौन बा जानवर रखा जाते, छुट्टा हुआ पकड़ जाते, तो बड़ी जौन बा बहुत बढ़िया कहानी बा, बहुत मार्मिक बा, जौन बा अपने मालिक के प्रति वफादारी के ताई जौन बाटे, बहुत बेहतर कहानी बा कि द्वारे के शोभा बने रहे, हीरा मोती तब बंधे रहे। द्वारे के शोभा बने रहे, हीरा मोती तब बंधे रहे। वह गांव हमें प्यारा लागे, वह गांव हमें प्यारा लागे, एक दूसरे के सहारा लागे। सुना जाए कि वह गांव हमें प्यारा लागे, एक दूसरे के सहारा लागे। हम गांव के बात सुनाइत है, हम गांव के बात सुनाइत है, बस गीत यही से गाइत है, बस गीत यही से गाइत है। सरवन सहायक भैया जी के ई कविता रही जौन बाटे, बहुत बेहतर कविता जौन बा। अब आप सबका जौन बाटे, हम कविता जौन बा, कुछ अपनो सुनाइब जौन बाटे, कुछ अन्य जन के जौन बाटे सुनाइब कविता। और एक किताब ई बा जौन बाटे, अवधी कविता के ताई हमें लागत सबसे बेहतर किताब ई है बा कि अवधी कविता में जौन बाटे, बहुत जन के जौन बाटे, एमा रचना सम्मिलित है बा, जौन लिखत रही जौन बाटे एक हिसाब से। तो ऐसे जौन बाटे हम आप सबका कुछ कविता सुनाई देते ही। एक वीडियो पड़ा बा जौन बा बाटे बड़ी चिल्ली दिल्ली, अगर आप सब जौन बा ओकर ना सुने हुए तो जाई के सुने, लेकिन अब फिर भी जौन बा हम लाइव में सुनाई देते ही। कविता की जौन बाटे हिया न केउ के केउ सुनवैया, ई जौन बा जगदीश पीयूष जी के रचना है कि हिया न केउ के केउ सुनवैया, अपने मा है ताता थैया। हिया न केउ के केउ सुनवैया, अपने मा है ताता थैया। और देखा जनता की छाती पे सोझे रखी बबुर के सिल्ली, देखा जनता की छाती पे सोझे रखी बबुर के सिल्ली। बाटे बड़ी चिबिल्ली दिल्ली, बाटे बड़ी चिबिल्ली दिल्ली। जौन बा एक व्यंग्यात्मक कविता है जौन बा सुना जाए आप सब कि बिना गाल के गाल बजावे, नवा नवा फरमान सुनावे। बिना गाल के गाल बजावे, नवा नवा फरमान सुनावे और पूछे पाड़े काव निकारी। हाँ भैया, दो बैलों की कथा है। जी भैया, एकदम बहुत मार्मिक कहानी बा जौन बा, उनके औरत जौन बाटे रहत है, जौन काने नौवे ना याद होत, जौन हमार सबसे बड़ी समस्या ई रहत है कि हम नाम भूल जाइत है पात्र के, लेकिन कहानी याद बा हमें कि जौन बाटे तो उनके जौन बा वो अपने नैहरे भेजे चाहत ही, जौन बा अपने गोरू का देखी जौन बाटे, वनन जौन बा ना जाए चाहत ही, लेकिन फिर भी जौन बा एक मालिक के प्रति वफादारी के ताई जौन बाटे बहुत बेहतर कहानी बा, जौन बा एक मार्मिक जौन बा चित्रण कइल बा, जौन बहुत काफी अच्छा लागी जौन बाटे। हमें पढ़े में होगा, पढ़े हुए जौन बा स्टोरी टेल के माध्यम से सुने हुए, जौन काफी जौन बाटे दो तीन बार पढ़े ही और दो तीन बार सुने हुए, काफी अच्छी लागत है रचना। तो आप सब कविता सुना जाए कि बिना गाल के गाल बजावे, नवा नवा फरमान सुनावे। बिना गाल के गाल बजावे, नवा नवा फरमान सुनावे और पूछे पाड़े काव निकारी, आगे पिल्ला पाछे पिल्ली, पूछे पाड़े काव निकारी, आगे पिल्ला पाछे पिल्ली, बाटे बड़ी चिबिल्ली दिल्ली, बाटे बड़ी चिबिल्ली दिल्ली। और आगे सुना जाए कि क्यों महल मा, क्यों टहल मा, क्यों महल मा, क्यों टहल मा, क्यों मोटान मा, क्यों मरघिल्ली, क्यों महल मा, क्यों टहल मा, क्यों मोटान मा, क्यों मरघिल्ली। और बाटे बड़ी चिबिल्ली दिल्ली, बाटे बड़ी चिबिल्ली, बाटे बड़ी चिबिल्ली दिल्ली, बाटे बड़ी चिबिल्ली। और आखिर में सुना जाए कि झुग्गी मा दिल्ली, झुग्गी मा झोपड़ी मा दिल्ली, बड़ी बड़ी खोपड़ी मा दिल्ली, झुग्गी मा झोपड़ी मा दिल्ली, बड़ी बड़ी खोपड़ी मा दिल्ली। और लाल किला मुँह गोड़ बढ़ौते, लाल किला मतलब लाल किला की तरफ गोड़ बढ़ौते, लाल किला मुँह गोड़ बढ़ौते, रस्ता काट दियत कै बिल्ली, रस्ता काट दियत कै बिल्ली, बाटे बड़ी चिबिल्ली दिल्ली, बाटे बड़ी चिबिल्ली दिल्ली। आप सब जौन बा कमेंट करत हैं, बहुत बहुत अच्छा लागत बा जौन बाटे। आप सबके कमेंट पढ़े में काफी अच्छा लागत है। और शेयरो कइ दिया जौन बाटे, जौन ग्रुप में जौन बाटे, जे भी सुने चाहत है लाइव का जौन बाटे कविता या अवधी भाषा तो जौन बाटे, चाहे जे हुए जौन बा अपने सुन के तो जौन समझते बा, ऐसन तो कोनो बात नहीं। हालांकि आपन भाषा रहत है, आपन बोली रहत है, तो काफी अच्छा लागत है जौन बाटे। और एक हिसाब से भोजपुरी जौन बा मिलत है, बहुत दिन जौन बाटे एक जने हमसे आरा के मिले, तो वह जौन बाटे उन्हें ई कविता हम सुनाए जौन बा रिक्शा वाला, कि एक रिक्शा वाले से पूछा स्टेशन ले चलिए। बहुत बहुत धन्यवाद आशीष भाई। कि तो वो जौन बाटे एकदम पूरा एकदम फैन होइ गइन जान ला कविता के। तो वह जौन बाटे कहिन कि हमें पूरी समझ में आवत, तो हमें लाग जौन बाटे कि भोजपुरी वाले जौन बाटे काफी बेहतर तरीके से जौन बा अवधी भाषा समझ लेते हैं। तो जौन बा कि एक समझे में कोनो दिक्कत ना हो। बहुत बहुत धन्यवाद भाई। और आगे सुना जाए कविता जौन बाटे कि अब आगे कविता जौन बा, आप सब कमेंट कइ दिया अगर कोनो कविता जौन बा पर्सनली सुने चाहत हो, खान भाई कविता आप सुना जाए जौन बाटे, तो हम ओका जौन बाटे खोज के सुनाई देब। बहुत बहुत धन्यवाद भाई। आप सब जौन बाटे, जौन कविता आप सबका अच्छी लागे यार, जौन बाटे, अगर जान में कौन कविता के नाम जौन बा, वो हमरे जौन बा, ये उपस्थित रहे, जौन बा याद होए तो हम तुरंत सुनावे कोशिश करब आप सबका। आप सब खाली कमेंट करें बस कि ये कविता सुने के बाद। अब एक कविता जौन बाटे हम सोचत हई कि जौन बाटे कौन कविता सुनाई। एक कविता काल लिखे रहेन जौन बाटे, छोट के बा, लेकिन बहुत अभी पूरा नाहीं करे, लेकिन आप सबका हम सुनावे के कोशिश करत हई। सरदार पटेल तो भाई यहाँ अवधी वाला सिस्टम पर थोड़ा सा जौन बाटे तो वो यहाँ जौन बाटे अवधी रखे चाहती रहे तो एकदम कंफर्म हो जौन बा, जौन दिन हिंदी में लाइव है तो कंफर्म एकदम लिख के ले लागी जौन बाटे सरदार पटेल सुनाई एकदम। वो महापुरुष जन्म से नहीं पर कर्म से सरदार था। हमने सुना है कुछ अपनों ने छला उसे, वरना दौर ए सियासत का वो पूर्ण हकदार था। सरदार पटेल पे आशीषो भाई के जौन बा कमेंट बा, आज भाई जौन बाटे आशीष भाई एकदम सुनाई जौन बा, जौन दिन हिंदी पे जौन बा आई लाइव जौन बाटे एकदम दिल से जौन बा धरती माई के आरती सुना जाए। कि भैया जौन प्रमोद वर्मा भैया जी जौन बा धरती माई पे आरती लिखे नाम से जौन बा सर्च करके इनका सुना जाए जौन बाटे, काफी बेहतर लिखा थे भैया। कि लॉकडाउन मा जैसे तैसे, एक जौन बा छोटी सी कविता बा, अभी पूरा नाहीं करे, लेकिन फिर भी आप सबको सुनावत ही जौन बा बहुत जल्दी आए कि लॉकडाउन मा जैसे तैसे पप्पू इंटर पास के लड्डू बांट दा गाँव भरे मा, उनके दादा बात कहिन। लॉकडाउन मा जैसे तैसे पप्पू इंटर पास की लड्डू बांट दा गाँव भरे मा, उनके दादा बात कहिन, पूरा परिवार खुशी रहा, पूरा परिवार खुशी रहा। और पूरा परिवार खुशी रहा, एक दूसरे का सब गले लगावे। अब पप्पुआ अबकी पास होई गए, सब सबसे यही बात बतावे। पप्पुआ अबकी पास होई गए, सब सबसे यही बात बतावे। खुशी खुशी जब एक दिन बीता, फिर एकदम बहुत बहुत धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद आशीष भाई। कुर्मी समाज से शायद रोहित भाई जुड़े हैं, तो बहुत बहुत धन्यवाद भाई कि खुशी खुशी जब एक दिन बीता, फिर दादा लड़किया का बलवाइन। खुशी खुशी जब एक दिन बीता, फिर दादा लड़किया का बलवाइन। सुना पारस हमार राय, सुना पारस हमार राय। लास्ट लाइन सुना जाए, जौन बा अबहिन फिलहाल पूरा ना करे, लेकिन पूरा कही के बहुत जल्दी आप सबके बीच लाई कविता कि सुना पारस हमार राय, हमरे जियत कै दा लड़किया के बियाह, हमरे जियत कै दा लड़किया के बियाह, हमरो छाती जुड़ाई जाए, हमरो छाती जुड़ाई जाए। ई जौन बा एका पूर करे के बा जौन बाटे, तो बहुत जल्दी जौन बा पूर के आप सबके बीच लाई हम। अरे ठीक करकटिया मने सुनावत ही हम कि तिनचौ तोहरे लाज न बाटे, हरदम तो कुकरौछी काटे। तिनचौ तोहरे लाज न बाटे, हरदम तो कुकरौछी काटे। भरे मुँहे मा बाट्या कनई, भरे मुँहे मा बाट्या कनई, हया बहुत करकचिहा मनई, हया बहुत करकचिहा मनई। ई कविता जौन बा कि उनके ऊपर जौन हरदम झगड़ा जरे ही रहत, बहुत जने गाँव देहात मा या घरे परिवार में मिल जाई है, ऐस बात ना है जौन बाटे। तो ऐसा हमें लागत है बहुत जने ऐसा आदमी जौन हरदम झगड़ा जरे ही रहत, हमने झगड़े रहना चाहिए कि हरदम झगड़ा के जरे हरबा, अपने साथे सबका पेरबा। हरदम झगड़ा के जरे हरबा, अपने साथे सबका पेरबा, तुहें गिराई के मारे लइके पनही, तुहें गिराई के मारे लइके पनही। किसान, हाँ, किसान पे एक कविता जौन बाटे भाई, किसान पे बा। किसान आंदोलन पे तो एक कविता जौन बाटे आज दीपक वर्मा यूट्यूब चैनल पे आया बा, तो ओका आप सब अगर ना देखे हो, देखे, बहुत बेहतर जौन बाटे समर्थन में बहुत बेहतर कविता बा। अब जौन बा, अबे किसान पे जौन बा, ये कविता सुनाई के बाद किसान पे कविता सुनाई होगी। और किसान जौन बाटे, किसान आंदोलन पे एकदम कि सोच रहे हो डर जाएंगे, डर कर अपने घर जाएंगे, ये कविता जौन बाटे दीपक वर्मा यूट्यूब चैनल पे आएगा, दीपक वर्मा पोएट्री डलिए तो आइए जौन बाटे, और ओका सुने और शेयर करें जौन बाटे बाकी सबके साथे। बहुत बहुत धन्यवाद रोहित भाई, बहुत बहुत धन्यवाद आशीष भाई। तो जौन भाई कविता सुना जाए, फिर किसान पे एक कविता सुना जाए जौन बाटे, कुर्मी समाज से शायद रोहित भाई गए हैं कि जौन बा कि हरदम झगड़ा के जरे हरबा, अपने साथे सबका पेरबा। हरदम झगड़ा के जरे हरबा, अपने साथे सबका पेरबा, तुहें गिराई के मारे लइके पनही, तुहें गिराई के मारे लइके पनही, हया बहुत करकचिहा मनई, हया बहुत करकचिहा मनई। और कौन हो कि हरदम झगड़ा के जरे हरबा, अपने साथे सबका पेरबा, तुहें गिराई के मारे लइके पनही। पनही मतलब जूता का, पनही का जूता है जौन बाटे, पनही के आधार पर जूता से। बाकी हरदम झगड़ा के जरे हरबा, अपने साथे सबका पेरबा, तुहें गिराई के मारे लइके पनही, हया बहुत करकचिहा मनई, हया बहुत करकचिहा मनई। और कर करतूत ना एक पैसा के, बुद्धि बा मोटकी भैंसा के। पहले जौन बाटे सब, अबहूँ कहिया जौन बा जेकरे बुद्धि उद्धि कम रहत है यार, दिमाग कम लगाए पड़ते है, बहुत ही गलती करके भाई सही है, बुद्धि लगावा ना। कि कर करतूत ना एक पैसा के, बुद्धि बा मोटके भैंसा के। कर करतूत ना एक पैसा के, बुद्धि बा मोटके भैंसा के। बेमतलब के ठनुआ ठनई, बेमतलब के ठनुआ ठनई, हया बहुत करकचिहा मनई, हया बहुत करकचिहा मनई। और बहरे मान सम्मान बहे, घर मा मुंह फुलान रहे। बहरे मान सम्मान बहे, घर मा मुंह फुलान रहे। और कुकुर मुत्ता से जुड़बा सनई, कुकुर मुत्ता से जुड़बा सनई, हया बहुत करकचिहा मनई, हया बहुत करकचिहा मनई। और जौन भाई कविता खत्म हो गए, तो आप सब बताएं कविता आप सबका कैसे लाग बा। जौन बाटे अब कविता जौन बाटे किसाने बा, किसान पे बा, ये कविता जौन बाटे सुना जाए आप सब। किसान पे पहले चार लाइन आप सब सुना जाए, जौन बाटे कि बहुत जने ही कहा थी कि जौन बा किसान 2000 रुपया पावत बा, तब काहे परेशान बा? अब तक तो केहू ना देत रहा। तो हम उनसे ही कहे चाहत ही कि गन्ना के दाम जौन बाटे बहुत दिन से ना बढ़ा बा, और जौन बाटे धाने के रेट आप सब जनते ही ना बहन, अखबार में निकला रहा, लागत ज्यादा होई के बा जौन बा, उसके हिसाब अपेक्षा जौन बाटे, जौन मिलत है जौन बाटे पैसा है या जौन बाटे जौन उत्पादन होत बा, उसे जौन बा लागत ज्यादा होई के बा ओकरे हिसाब से। तो वही भी चार लाइन अवधी में लिखे रहे जौन बाटे, उनके सुन का बतावे ताई, समझावे ताई कि किसान जौन बाटे काहे परेशान बा कि का नाम, गन्ना के दाम जो बढ़े ना भैया, काव करे सम्मान निधि जब पैया के भाव बिकाए धान, काव करे सम्मान निधि जब पैया के भाव बिकाए धान, और गन्ना के दाम जो बढ़े ना भैया, गन्ना के दाम जो बढ़े ना भैया, तब काहे ना मरे किसान, तब काहे ना मरे किसान। तो किसान पे जौन बा एक कविता सुना जाए जौन बाटे आप सब कि अन्न उपजाई के सबके पेट भरी है। किसान पे जौन बाटे हमें लागत है ऐसे बेहतर शायद ना लिख पाइब हम जौन बाटे अवधी मा या हिंदिया मा जौन बाटे एकदम जौन भाई किसान एकता जिंदाबाद भाई कि अन्न उपजाई के सबके पेट भरित है। हम किसान है, खेती करित है। अन्न उपजाई के सबके पेट भरित है। हम किसान है, खेती करित है। और कभो जो मांग लिहन गलती से आपन हक, कभो जो मांग लिहन गलती से आपन हक, तब हम बेमौत मरित है, तब हम बेमौत मरित है। हम किसान है, खेती करित है, हम किसान है, खेती करित है। जौन में किसान खेती करत है तो और किसान के दर्द सुना जाए कि समय से ना मिले गन्ना के पैसा, समय से ना मिले गन्ना के पैसा, गरीबी के चढ़ा रहा है हरदम सतैसा। कितना दुख बताई हरदम तो जरित है, केतना दुख बताई, हरदम तो जरित है। हम किसान ही, खेती करित है, हम किसान ही, खेती करित है। और साँड़ बछवा नील गाय, ठीक है ना, जरन बहन से जौन बा साँड़ बछवा, कि अब खेते में जौन बा कई बार जाए पड़त है, खेत देखे ना, साँड़ बछवा नील गाय देखे, कि कहूँ आइ चर तो ना रही, कि साँड़ बछवा नील गाय, ऐसे तो मन ऊबि गए बाय। साँड़ बछवा नील गाय, ऐसे तो मन ऊबि गए बाय, ऊपर से लेबी के लापरवाही, यही से देर हुए खेती में बोआई। ऊपर से लेबी के लापरवाही, यही से देर हुए खेती में बोआई। और तबो बंजर जमीन हरेर करीत है, तबो बंजर जमीन हरेर करीत है। हम किसान है, खेती करीत है, हम किसान है, खेती करीत है। झेली नहरा और बरखा के खेल, झेली नहरा और बरखा के खेल। आखिर में सुना जाए कि यह कविता के आखिरी लाइन सुना जाए कि झेली नहरा और बरखा के खेल, यही से बने और बिगड़े जिंदगी के रेल, यही से बने और बिगड़े जिंदगी के रेल। योजना के लाभ न मिले हुए खूब घालमेल, योजना के लाभ न मिले हुए खूब घालमेल। और इतना सबके बावजूद महफिल में सबसे चटक बरित है, इतना सबके बावजूद, किसान के सच्चाई हकीकत की, इतना सबके बावजूद हम महफिल में सबसे चटक बरित है। हम किसान है, खेती करीत है, हम किसान है, खेती करीत है, हम किसान है, खेती करीत है। तो बहुत बहुत धन्यवाद भाई रोहित भाई। जौन बा आप सब कमेंट करें, जौन बा कविता कैसन लाग बा, तब तक हम पानी पी ली। अब आखिर में जौन बा आप सब एक कविता सुना जाए, प्रधानी चुनाव के ऊपर बा, ये जौन 12,000 मोदी लेटरिन बनवा के हैं, वही के ऊपर बा, जौन एक व्यंग्यात्मक कविता है कि एक जने पटकन हैं जौन बाटे, तो वह बहरे लेटरिन करे बैठा है, बड़े खुले में शौच करत हैं, तो उन्हें पुलिस पकड़ लेहे बा। तो उनके जौन बाटे का हालत होत बा, जौन उनसे पुलिस पूछत बा कि जौन तोरे एक चले लेटरिन बनवाई गई रही, ओमे तू लेटरिन काहे ना करते हो भैया? तो जौन बाटे वही बतावत हैं कि जौन बाटे काहे ना करती, वही का आप सब सुना जाए कि मोदी जी हमका 12,000 लेटरिन बनवावे के दी, मोदी जी हमका 12,000 लेटरिन बनवावे के दी, ओमन से प्रधान 2000 पहले ले ली, ओमन से प्रधान 2000 पहले ले लीन, फिर आए सेक्रेटरी और लेखपाल, वनहु समन की कुछ गोलमाल, फिर आए सेक्रेटरी और लेखपाल, वनहु समन की कुछ गोलमाल। फिर हमहू चला गए बजारे मुर्गा और दारू का। पटकन कहत हैं कि फिर हमहू चला गए बजारे मुर्गा और दारू का, एक ठे नई साड़ी लाइके देन अपने मेहरारू का, और एक ठे नई साड़ी लाइके देन अपने मेहरारू का, और एक ठे नई साड़ी लाइके देन अपने मेहरारू का। फिर ओमन से बचा 6000, जौन भाई इतना सबके बावजूद कि फिर ओमन से बचा 6000, हम प्रधान का दिहन ई समाचार। फिर ओमन से बचा 6000, हम प्रधान का दिहन ई समाचार। और हम कहन कि तुहू खाया, हमहू खायन, उनका ई बताए दिहन, जैसे राजा वैसे प्रजा, ई कह के समझाए दिहन। तुहू खाया, हमहू खायन, उनका ई बताए दिहन, जैसे राजा वैसे प्रजा, ई कह के समझाए दिहन। जैसे राजा वैसे प्रजा, ई कह के समझाए दिहन। प्रधानी सुनते लाल होइ गई, प्रधानी सुनते लाल होइ गई। तू ई सारे काव किहा, इतना करे से पहले एक्को दाएं राय। जौन प्रधान कहिन कि इतना, प्रधानी सुनते लाल होइ गई, तू ई सारे काव किहा, इतना करे से पहले एक्को दाएं राय दिहा। फिर कुछ सोचिन और समझिन, जानते जौन हम पैसा खाए, 2000 जौन प्रधान 2000 पहले ले ली, कि ये हालांकि हर प्रधान की बात नहीं, बहुत जने जो ऐसे कर रहे हैं कि बहुत जने जो बेहद ईमानदारी से काम कर रहे हैं कि प्रधानी सुनते लाल होइ गई, तू ई सारे काव किहा, इतना करे से पहले एक्को दाएं राय लिहा। फिर कुछ सोचिन और समझिन, फिर कुछ सोचिन और समझिन, फिर एक बाती पे बना विचार, फिर कुछ सोचिन और समझिन, फिर एक बाती पे बना विचार, कैसो टुटही सीट लगाई के कैसो ढांचा भय तैयार, टुटही सीट लगाई के कैसो ढांचा भय तैयार। इतना सब देख के पटकन कहतिन कि इतना सब देख के बाबू हमरे गुस्साई गए, इतना सब देख के बाबू हमरे गुस्साई गए, गुस्साई के लेटरिन में लकड़ी और कंडी धोई दी, गुस्साई के लेटरिन में लकड़ी और कंडी धोई दी। ऐसे फलाने ओमन अक्को दिन नाई की। पटकन कहतिन कि ऐसे फलाने ओमन अक्को दिन नाई की। तो जौन बाटे बहुत बहुत धन्यवाद आप सबके, जौन बा ये लाइव सेशन से जुड़ा रहे ताई और जौन बा शेयर करे ताई, कमेंट करे ताई। और ऐसे ही जौन बाटे ये लाइव सेशन जौन बाटे, जौन लाइव सेशन के बाद जौन बा जुड़ी हैं, उन सबका जौन बहुत बहुत धन्यवाद। और जौन बा ई ऐसे हर एतवार जौन बाटे 8 बजे चलत रहे जौन बा लाइव सेशन। लाइव मा जौन बाटे आपन कुछ कविता पढ़ब, कुछ अन्य जन के पढ़ब, कुछ जन आप सबसे बातचीत होए जौन बाटे, कुछ आप सब कविता कही ओका पढ़िए जौन बाटे। तो बस ऐसे चले जौन बा। तो बहुत बहुत धन्यवाद जौन बाटे आप सबके। हर एतवार के आप सब जौन बाटे, मैंने प्रधान से कोनो दुश्मनी ना है, हालांकि पता ना का भाई गाँव चला गए रहे तो प्रधान पे बहुत ज्यादा लिख दिए। हालांकि प्रधान जौन बाटे हमरे खिया तो हमरे घर ही खे एक हिसाब से, लेकिन जौन बाटे ऐसन कोनो बात ना, केहू का टारगेट ना कही जात, जे बस बा ओका जौन बाटे टारगेट कही जाते, ओका बोल जाते, बाकी बहुत जन ईमानदारी से काम करते हैं। और हमरो खिया जौन बा काफी ईमानदारी से काम करे, बस बात ना है। लेकिन बहुत जने जौन बाटे देखेन कि बहुत जने बहुत बेईमानी से काम करते हैं। एक जने जौन प्रधान देखेन उनके खिया जौन बा गाँव बाढ़ आ रही कि प्रधान के पता चला, प्रधान के सूचित करे को प्रधान ये जौन बा लखनऊ रहत हैं, प्रधान जीत के भाग गए हैं, तो नहीं सुन के ताई लगभग ये कविता तो जौन बाटे जन तक ध्यान न देते। तो आप सब जुड़ा रहे जौन बाटे ऐसे ही जौन बा अवधी कविता यूट्यूब चैनल से। अगर सब्सक्राइब ना किए हो तो सब्सक्राइब के लिए जौन बा कमेंट जरूर करें और लाइक तो जरूर ही करा जाए जौन बा। कमेंट से जौन बा एक संबल मिलत है आप सबके कमेंट करे से कि जौन बा कि एक जौन बाटे आप सबका कविता पसंद आवत बा कि ना, अच्छा लागत बा कि ना, जौन बा कोनो कमी है ना, क्या जौन भटकाव कैसन बा। तो चाहे जौन जैसन हो जौन बा आप सब कमेंट करत रहा जाए। और हर एतवार जौन बाटे, हर एतवार 8 बजे जौन बा इतने समय पे 8 बजे जौन बा आप सब बिना कुछ कहे जौन बा यूट्यूब चैनल पे आई के जौन बा अपन उपस्थिति दर्ज करवाए देवा जाए। तो जौन बा आप सब लाइव अवधी कविता सुने के, बातचीत करे के जौन बा आनंद जौन बा तो से आनंद से जौन बाटे अच्छा लागत है काफी जौन बा आप सबसे जुड़े में, बातचीत करे में जौन बा जाने में कि आप सब कैसे हैं ना जौन बाटे। तो बहुत बहुत धन्यवाद आप सबके, बहुत बहुत धन्यवाद और शुक्रिया।